हमार खेत कइ देले, चोरऊ चोरा तुम्हारा आती है इज्जत। हम गाय पकड़ के जनता खेत के हम वही बता रहे हैं। हाँ, हम बता रहे हैं। आती है इज्जत। हम गरवा पकड़ के चरा रहे हैं। खेत, खेत। तुम्हारे आंधर खा दे। हम गम्मा न तुम्हारा, ला लाठी, ला लाठी, निकाल, निकाल लाठी। अब यहाँ हो जाए। हम मारे लाठी के। हम गरवा पकड़ के चरा रहे हैं। खेत चरा रहे हैं। हम पकड़ के चरा रहे हैं। खेत नहीं। अब है। खेत चराए। नहीं, हम मार बहन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, नहीं, हम गरवा पकड़ के चरा रहे हैं। डारू नहीं, तो टांगो दे। कहाँ भाग? हाँ, तो भाग गए हैं। थाने आओ। हाँ। प्रधान, हमारी खेत चराए ना। खेत हम नहीं चराए, हम गाय पकड़ के नहीं ले चरा। छेना जोरी कइ रहे। यार, हरहान को लड़कन के पीछे कबो लड़िका फिर लड़िहैं, फिर साथे खेलिहैं। अरे, तो हम खेत में वो गाय पकड़े चराइता है। म्यान पर चराइता है। हाँ। हम बाहर बता दे रहे हैं। प्रधान सामने लड़ाई मत करो। नहीं, लड़ाई काहे न करी है? सीना जोरी मार। हाँ। करो, प्रधान के बात मानो तो मानो, थाने जाओ दोनों जने। हम थाने जाब, हम ना मान। हाँ, थाने चलब। हाँ, थाने चलो। अरे, पीछे लड़कन पीछे नहीं लड़ा जाते हैं, लड़का फिर तो हम पकड़े गाय, हम प्रधान ने गाय पकड़, गरवा पकड़ के नहीं चराइता है। हाँ। तुम तो देखो तो काय करे, देखो तुम खत हाँ, खड़े, खड़े चराओ। अरे, हम गरवा पकड़े हैं। मारल जा, जा के ऐसा करो, तुम थाने जाओ। हाँ, थाने जाओ, थाने जाओ सीधे। हाँ।